चलिए, बराती उराती नहीं करे का? बराती ग रहेन, वही तो सब कहानिये होइ गए। देखा था, ई हाल भया है। हम तो चला गए रहे, छेड़ी चढ़ावे हमरे अम्मी भेज दी रही, हम नहीं जा पाए। अरे भाई, बहुत मजा आई, हड्डी पिरा दिया है, इतना आज मजा आया है बरात। इनके का प्लास्टर व्लास्टर भाई नहा लीना सुरिंदे भाई। अरे मंगल भाई, पूछा जिन यार, सार बहुत हरामी है यार। इतना समझाई था ना कि जिन पिया दारू, जिन पिया। विश्वास माना मंगल, अगर हम झगड़ा ना बचाए होई ना, संझे के मार खाई जात, पक्की बात रही। तो रतिया में कैसे मार खवा जात? मार नहीं खाई, सुबह बताओ तही। हथवा कैसे तोड़वा डाए यहाँ? अरे यार, बहुत लंबी कहानी है, बताओ यार दिलीप भाई। अरे यार, का बताई यार, दिमाग काम नहीं करता है। तू जिन बतावा, रुका, हम बताओ तो। बतावा। मंगल भाई, अब एक चीज ही बतावा, अगर तू बराती गा हा, दारू पिए का जरूरत है तोका? नहीं, दारू सब पिया थी, मान ले। अरे पिया थी, लेकिन ओवर काहे पिया थे ना, ओवर जिन पिया ना। अब पी लेहेन, अब हुआँ पहुँचेन, डांस होता है बाकायदे, आ जब डांस करता है ठीक हटे, आ जब घरे वाले कहता है चल भैया खाना खाए ले, और उत्ते मा आइ गया भाई नागिन वाला डांस। उड़े लागिन हवा में। भाई डीजे मारत है, ये कैतीस पाट, तो कैतीस पाट, मतलबे नहीं कौनो। इतना इनका समझावत ही, इतना समझावत ही, कहत है, "अरे ये कर दे, वो कर दे, मैं चोखू सुखा ना पाई।" एकदम राजा होइ गए रहे इनकी। कहो हो, तू नहीं पी रहा? हम पी रहे थे, हम लिमिट में रहे, समझे कि नहीं? तोका हम संभारत रहे, तू हमका नहीं संभारत रहे। ये सब रहे नहीं भाई, देखा, हमहू तनी तनी जानत रहे कि तू सबे साथे आ। जब हुआँ लड़ाई होला तो हम ई नहीं जान पाए कि के कौनी कैती के आटे। वो ठीक है। सकलिए नहीं पहचान में आवत रही। अब मंगल भाई नहीं पी रहे, फिर जब शकल नहीं पहचान पावत रहे। हाँ। हाँ, सुन हम मानते ही। अरे यार, रात मंगल भाई, सुना पहले बात। बताओ। पूरी होइ देवा करा, तब बीच में बोला कर। अब जब संझा की इतना ड्रामा होइ गया, कैसो भी यार समझ ले, बहुत मुश्किल में हैंडल करे, ठीक है ना? पाँच छह लौंडा घेर ले रहे हैं, इनका पेल के भूसा कइ देते ना टाइम पे। संझा की कैसो मैनेज होइ गया। अब एक जने या जोन बैठा है, इनका तो संभाल ली, अब इनका संभाले के पड़ता है। भाई, दुआरा के चार खतम होइ गया, सब कुछ कंप्लीट, खाना खाए लेहेन। इनका दुआरे जाए का जरूरत यह है? जनवास आपे खेते में लगा है, सब कुछ आपे बिस्तरा कंप्लीट यह है, तो दुआरे जाए के मुँह का झाका तू की लगाए रहेन है? ये तो ओके घर पे चढ़ा, छत पे चढ़ा रहेन है। अरे, अरे यार, हमार दोस्त रहन। नहीं है। हमार दोस्त रहन तब जात रहे। अब बताओ, इनके हुआँ कहाँ दोस्ती बन गई इतनी जल्दी? वो तो कौन आधा घंटा में। बतावा तो। अरे, होइ जात ही, ऐसे दोस्त मिल जात ही, बहुत दोस्त। जानता है, अगुवान ये होए, हम बतावत है। अरे, उ तो मान ले अगुवान ठीक हटे, ई तो नहीं पेला गए, इनके तो हथवा टूट। इनके तो जोन ढेर पियत ही है, ये होश में तो रहते नहीं। सुना, अब हुआँ तब तो ठीक हटे, ई खूब आपे मस्ती करता है, इनका हम बार बार पकड़ के नौक लेके आवत ही, जनवासे में यहाँ पे बैठावत ही। और फिर पता लगता है, फिर वहीं भाग जाता है, हाँ? फिर सबेर भवा भाई, जैसे तैसे एकदम कंट्रोल करे सब कुछ। हमका जनते हैं, हम नॉर्मल रही था। फिर भाई खिचड़ी खवावा जाए लाग। ये मान चला, खिचड़ी खवावा जाए लाग भाई, उ जोन कलर उलर फेंका थी यार, जो रिवाज चला आवता है, हमका बहुत बेकार लागा था। अब भाई नवा नवा कपड़ा पहिने रहे, डाल दी भाई मेहररुए रंग ले आए के। उस दिन तो भाई गरमाई गए। फिर ये का करेन, बाल्टी ऐसे रखी रहे, मारेन बाल्टी जोर से। अब दुल्हा खाना खाए बैठे रहन, ओकरे जाए के मुँहे बाल्टी लाग फूट गया। अरे भाई, सब ले ले लाठी डंडा ले ले निकरेन। इनका वही ठाई सब क्यों हमरे गलती बताओ, मतलब हमारी इतनी गलती है, थोड़ा सा पेर है बस। है सारे, तोहार गलती है। गलती है भाई। पेर तू रहा, तू रहे से पेर रहा। हम पेरे तो हम पेले हैं, बाल्टिया चली गए। तो बतावा यार, 6000 रुपये कोट बनवा रहे, मारिस नाश कर दीस। हाँ। हाँ, अब कलर पड़े तो नाश कर दीस। इतना दिन से ये हाथ सही रहा ना, अब बनवा दीस बढ़िया ना। कौनो बात नहीं, देख लेबा उनका, जे जे मारे पहचानते ही हम। पहचानत हा, तू सब गउने के ही, हमहू पहचानत ही। हम सब इतना जाब इनके लड़ाई में भाई। हमहू ना जाब, हमहू ना जाब। दुल्हनिया ना आने आई है का? आई है दुल्हनिया लइ जाए। अरे जब आई है तब देख लेबे। हाँ, देखब। हाँ। चार लौंडा खड़ा करा बोलिए, देखा। जाए का प्लास्टर करवा ले, नहीं पूर्ण पड़ जाए, फिर पता लगे कि गए। होइ जाए, प्लास्टर होइ जाए, कल शाम तक वही होइ जाए प्लास्टर, जाबे। लेकिन उनका हम देख लेबे। रोबोट भाई। हाँ। कुछ भी कहा भाई, लौंडे के मार खा लिए भाई, अगर हम गए तो मार ना खाए दी। अब यार मंगल भाई, एक चीज ही बतावा। अपने गांव के नाम डुबाए देहा और नाक कटवाए देहा। ये सारे में देखत रहे। जगह देखते आ, तू होते, तू वो जगह देखते आ, समझे? हमें समझ में आवत है, 10 जने तोका घेर के पीटत हैं, तो तू जाबे हमें देखे कि के अटे, वहीं में तुहूँ को भूसा कइ देंगे मार मार के। अरे 10 ठोर मार नहीं। तुहूँ एक आध ठोरे मारे होते आरी बगली कइ के। हाँ, आरी बगली कइ के वहीं में हमहू चलते तोड़ ताड़ देते। होते सामने वो टाइम का जब माहौल देखते ना, वैसे ऐसे हो जात, तब पता चलत कि कैसे होत लड़ाई। कौनो बात नहीं है, देख लेबे उनका, आई हैं, पहचानते सब जने का, देखब उनका। देख नहीं, ये आदत रहे ना, तो और मारा जाबे, हाथों गोड़ तोड़िहैं और तोरे साथे हम सबे रहब ना, हमहू सबे बेमतलब में तोरा जाबे। अब की वो इहाँ लड़कियां के लइ जाए ना, आने आई है ना, तब देखब, चार लौंडा देखा कैसे। दिलीप भाई, अब की इनका घेराव बराती में तो हम कतई ना लिया जाब भाई। हाँ, ये जहाँ बराती के लिए हम जाबे नहीं, पहले। ये गए हुआ समझ लफड़ा था। हाँ। हम अब तो आज लिया जाब। कल वाली बारात से बच के लौटी आया, हाँ। सही सलामत आया। हाँ। लेकिन आगे का गारंटी है कि तू जाबे तो बच के अउबे? पता लाग, ये भाई। ए पता लाग निकल गए न, हम तू तोड़ा गया, हम तोड़ा गए। सार लतखोर है, एक आदत यह है, जानता है? चला ठीक है। और जब पिए के बारी आई, तो जल्दी जल्दी ओमन निकाले जाता है और जल्दी गुट्टा से मार ले, हैं? तो ज्यादा ना हो जाए तोहरे हो। तो हो गई फिर। थोड़ा सा ज्यादा पिए हैं, तू पिया है, नो पिए हैं, हम थोड़ा सा ज्यादा पी ली ना बस। हे मंगलवा, बाबू हेरत है तोका, तोकाती सबके बोकड़ी छूट गया है, नहीं, घरे चला तोका मरबो करी है। चली भाई, बोकड़ी छूट गया है, हमरे बाबू ढूंढता ना, हड्डी पसलिया सब तोड़ देंगे। चली भाई, हम लोग गेहूं पिसावे के है नहीं, आज हमका घरे खाना नहीं मिले, लाते खावे हम लोग। तू जा, चला जा, पट्टी कराए ले एक। और ये यार, इतना मुड़बे तो ये दिक्कत में आ जावे, जा पट्टी करा ले जल्दी, सबे नरम आए। भाई, जाके प्लास्टर करवा देते। हाँ, और प्लास्टर करवाए तो हमसे मिले, हम थोड़ा पानी लगा दी, जानता है।